आजकाल के बिटिवन का पता नहीं का होइगा है। पहिले तो कहिहैं, "हम शादी बियाह ना करबे, शादी बियाह ना करबे।" और जो कौनो खान उनके शादी बियाह तय कइ दियो, तो पता नहीं कौन सा उन पर ऐसा जादू होइ जात है कि रात दिन सास ननद के बड़ाई, रात दिन सास ननद के बड़ाई। हमार सास कहिन है कि बेटा, खाना पीना समय से खाना, कमजोर मत होना। और ननद कहिहैं कि भाभी, अब तुम आओगी तो साथ में हम लोग खाना बनाएंगे, सारा काम साथ में कर लेंगे। और भैया, बियाह होते हुआँ पहुँचिहैं तो सास ननद जवन दुश्मन होइ जात ही कि वह पावे तो उन्हें मार डारें, वह पावे तो उन्हें मार डरावें। और आदमी जैसे बियाह तय भय रहा, अगर वह छत पे बतलात है बैठ के और कुड़कुड़ात ठंडी पड़त बा, और जो कह दीन कि बाबू यहीं बैठना, नीचे मत जाना, अभी हम देर तक बात करेंगे, तो चाहे वह कुड़कुड़ाए के मरि जाएं, लेकिन बाबू नीचे ना उतरिहैं। और शादी के बाद दुइये चार महीना के बाद, "अरे हत तेरे की, कि धत तेरे की।"